अरे, आज मोर तीनों पतोहिया कहाँ हईन? कउनो नाई लौकति हईन। यहने भतार काटिन, जैसे हे तनकी भर मौका पावैनी, तीन के तीनों मिली फुर्र होइ जाइनी। बताव रे भला, बगियो में खोजि आयो, पुन्ने घरो खोजि आयो, इहे टिबिलिया वाला बचा है, तनकी देख लेहने मड़ैया तो तीनों मिली त नाई गईनी भतार काटिन। हन्नेन भतार काटिन, तीनों मिली जब इकट्ठा होइनी, त हमार बुरइये करैनी, यहने हमार सिकैतिया बैठ के तीनों मिली बतियावत हुइहैं। हरदम पता न का जनी केतना भतार काटिन के बात आवैले, यहनेन के मुँहो नाई पिरात, अक्को घड़ी अक्को छड़ नाई यहने के मुँह बंद रहत तीनों मिलिन के। पता न का जनी केतना भतार काटिन बतियावैनी। अरे मोरे दैया रे दैया, हे देखि ल्या, तीन का तीनों जनी टिबली पाई के खर्राटा मारत हईन। अल्लाह भतार काटिउ लोगन, तहन लोगन के सुतावत हई। बनवरिया कहाँ गयल? बनवरिया के बोलाई पहिले ई मोटकिनियो के काड़े, तब यहाँ लोगन के समझ में आई। बताओ रे भला, खाना बनाए बनाए, खाए खाए, आए के मजे से तीन के तीनों जनी टिबले पे अखोहे आइल हिन ताकि केहू नहीं देखे। खर्राटा मारत हईन। हो देखि ल्या, घरे गोरू चौआ हयन, ओहनन के एक्को बोर भतार काटिउ लोगन लेहना पानी नाई चलौनी। ने तीनों भतार काटिन एकदम सुतले में असुरी हईन। तनका मौका पइहैं, दन्न दिना आय आय सुत जइहैं। चाहे तीनों मिली बैठ के एक्कै जगह हरदम पंचैतिया करेनी भतार काटिन। अरे ये मोटकी भैंसिया, खाली तोहन लोगन बनाए खाए आए के सुतलू, गोरू चौवन के कोयर पानी का तोहन लोगन का दादा आए के करिहैं? अरे ये दखिनहिया ललकी, तोहनन के आँखी नाई खुलती है। रुकल रहा भतार काटिउ लोगन, तोहन लोगन के आँखी ऐसे नाई खुली। बतावत हई भतार काटू लोगन। ओ भतार काटिउ लोगन, तोहन लोगन के थरिया लोटा लाए के बजाई तब तोहन लोगन के आँखी खुली। ए, ए बनवरिया, बनवरिया रे, तनी इहाँ आव, देख ले कैसे यहाँ लोगन खर्राटा मार के मेल मेल तीनों जनी सुत्तल हईन। ओलरले के आगे पता ही नाई चलत है के आवत है के जात है, इतना ओलरले में लीन भइल हईन। अरे माई, का चिल्लाती है? तई तो पता न का जनी केतना हरदम नटइये फारत रहइली। हाँ भगवती माई लई जाए, हम नटई फारत हई कि तनी हई तीनों माइन के देखबा कैसे ओलरली हईन। अपने नाई समझाए पावत है मोटको भैंसियो के। जा रे माई, काव हम समझाई, तैं वही समझाव और समझू। कुल बेचारी सुबेरे से सूती उठ 4 बजे से घर का पूरा टहलिया बजौनी है, खाना बनावनी है, सभे देहनी, सब खइने, लड़के बच्चन के देहनी है, गदहरा गदहरी कुल तैयार होइ स्कूले गइने खाए पी, तब बेचारिन खाए पी I सोवल हईन, त अब एम्मे चिल्लाए वाली कवन बात है? सुतल हिन त एक आध दुई घंटा सुत लेबै दे। अरे तोहे हैया माई लई जाए, तू तो कहबे करबा तोहार मेहरियो सुतली है, चपलूसी बतियइबे करबा, गोरुआ चौवन के लेहना पानी चलाई? माई सुन, तनी त एक बोर चलाई देबी, घटि नाई जाबी। एक एक दिन तहूँ चलाई लेबल कर, एतना कम से कम सोचल कर, कुल पूरा घर का टहल तीनों मिली बजावइनी, बाहर से भीतर, खेत से लइके बारी, कुल करत हईन। हमार का हुआ, हम तो खाए पी आराम से चल जाइला ड्यूटी, वहाँ से लौटिल फिर खाए पी सुत्तीला। जवन घर का काम काज है वह नहीं तो करत हईन कि गौवा मा का केहू आए करत है। सुत्तल हईन, देख हम इहे कहत है तोके आखिरी बार, सुत लेवे तीनों मिलिन के। अब एक आध दुई घंटा बाद जगाए, अब चल यहाँ से तो भाग। आता है तुहे हैया माई लई जाए, तोहार मेहरिया सुतल ही तबे तोहरे ढेर बात आवत है। ए कलुआ, कलुआ रे, तनी इहाँ आओ। अरे माई, का चिल्लाती है? तई तो हरदम झगड़वसली रहली, पता न का जनी केतना तोरे भगवान गटई देहले हैं, हरदम तोड़ती रहली। काव नटई तोड़त है ये दहिजरू नाती? हई तनी अपने मेहरिया के देखा, केहू के लाज शरम रह गइली है, न देखत है कि केहू जेठ है आवत है, केहू भसुर आवत है, खर्राटा मार के सुत्तल हईन। का भयल है, सुत्तल हईन कुल खर्राटा मार के, यह टिबिलिया पे के आवाला? बतावा ले, सुतल हईन तो सुतई दे, तोर कवन इतना बड़ा मूड़ पिरात है? इहो नाई सुनी। हमार बात, एके नरैनी माई लइ जाए। अब बोलाई ओके, देखी ऊ कहाँ गयल ललकी के भतरा। ए झिनकुआ, झिनकुआ रे, कहाँ है? अरे माई, का बोलावती है? एकदम तई तो नाक में दम कई के धई देली है। पता न का जनी केतना हरदम चरर परर लगाए रहैली। अक्को दाईं नाई तोर मुँह बंद रहत। जब देखा तब बस चिल्लाती कचकचाती रहैली। दैनी काटिउ नहीं के, तुहू आई गयल है चपलूसी ढेर बतियावे अपने मेहरी के वर से। अरे तीन के तीनों जने अपने मेहरी गुलाम होई गयल है, हमार बात नाई तोहन लोगन के सुनाई देई। अरे जा, जा तोहन लोगन के नरैनी माई लइ जाए, तोहन लोगन के हैया माई लइ जाए, वही बना अपने मेहरी गुलाम। अब हम जात है, अब केहू के नाई कौनो टहल कहब करे के, चाहे घर के कौनो काम काज होए, चाहे जल सुलुग जाए। जो माई, तोके रोकत के है? कब कहत है के त रुक जो, जाती काहे न? तोरे बिना जैसे लागत है कौनो घर का टहलिए नाई होई। तही कुल कमाती हई, करे तीनों वाने, खाली त चिल्लाबे करे, और तोर कौनो काम है? तोहन लोगन के हैया माई लइ जाए, तोहन लोगन ना होई गयल है अपने मेहरी गुलाम। बतियइबा काहे नाय? कुल हमरहै कयल धयल, आज ऊपर से हमही के आयल है बनावे चूतिया कि तै काव करती है, काव कैली है। अब हम नाई खेत बारी घर दुआर कुछ नाई देखब, अब चाहे कुछ होए चाहे जरे सुलगे। अब यसकै सुना, दहिजरू के नाती लोगन, तोहन लोगन के पैदा कइके आज के दिन इतना बड़ा नाई पाल पोस के देहली है कि मेहरी आवे मेहरी गुलाम बन जात जा। जात हई अब, हैया लौनू लोगन यही अपने मेहरिन के चाहे जगावा, चाहे तोहन तीनों जने ही ओलरा। अब तो हम नाई आई बोलावे। ओ देखि ल्या, सुबेरवई से जब से सुत के जागल हई 4 बजे से, खेत बारी कुल गइली, घूम टहर अइली, अगना ओगना कइली, ऊपर से एहन लोगन के हैया माई लइ जाए तीनों जने, कहत हन तै काव करैली, खाली तै तो चिल्लाबे करैली। अरे बतावा ले, अगर नाई हम खेत बारी घर दुआर देखी ना, त कुल बिलाई जाए। ई जवन हईन तीनों जनी भतार काटिउ लोगन, हरदम ओलरली रहैनी। ए माई, ज्यादा जिन चिल्लो, बताई देत हई। अब सुतल हिन सुतई दे, अब एहने क आँख खुली त आपन काम धाम करबे करिहें। तोके एसे का मतलब है? जो यहाँ से। रैनी काटिउ लोगन, अब हम तो जात हई। अब तीनों जने अपन यही मेहरी रखावत जा, यही एहन लोगन चाहे ओलरा, तोहनो लोगन ओलरा। मोटकिनिया, मोटकिनिया, अरे अब जाग जो रे माई, केतना चिल्लाइले यही तोहने कपरा पे, तोहने कनवा नवा जैसे फुरे फूटि गयल है। तीन के तीनों मिली मेल मेल यही सुतत हया, एतना शोर शराबा होई गए, तोहने तनको नाई समझी है। दखिनहिया, दखिनहिया रे, अरे जा रे, तोहनेन के काव बताई, तोहने के घर में नाई सुतई के आए के टिबले पे सुतल हऊ, उठ जा नाई ते अब्बे लठिया उठाइब तोड़ ताड़ी नाइब। ए ललकी, ललकी तोरहो आँखि नाई खुलती है। यही लागे तीन के तीनों जनी उठ उठ घरा चला, नाई ते अब्बे फुरे लठिया लइके तोड़ देब तीनों जन है। ए मोटकिनिया, मोटकी भैंसिया, अरे तोरे नाई सुनात है रे? अब्बे ना मारब एक लाठी तोहार कुल ओंघइया छोड़ के भाग जाई। इम्मी काटिउ नहीं के, दहिजरू के नाती, तब तक आई गया, अक्को नींद नाई सुतई दिहा, एकदम माई पूतन से नाई रहि जात है जब तक जगाए न ल्या। अरे चाहे ते अब घर का एक्को टहल वहल नाई बजाइब, अब सब जने रहा, सब जने मिलजुल के करा, नाई तो हमहू अकेले नाई करबे, बताई देत है। अब है चिल्लात कपारे चढ़ के आए, ऐसे जात है कि नाई? अब्बे उहे चैलवा उठाए के मरबा तोहार मुँह फूट जाई। सुतब एकदम दुश्वार कइ देहले आई के माई पूता। एकदम से जीव लाई के धई देली है बुढ़िया। अक्को घंटा पहर ही नाई सोचत कि सुतत ही सुत लेबई देई। बस कपारे पे आए के चरर परर कई के अपने तीनों बेटवन के बोलाई ले। आ यहनो लोगन छिम्मी कटौनू लोगन सुत्ते नाई देते। अपने त बनाए के दई देइला खाए खाए खाली चल जाए न बाहरे, फिर अइहें साँझी बनाए के दई देब खाए के ओलरे लइहें। त नाई केहू के दुख दर्द देखात। तीनों जन के ढेर मुँह चलत है। अब्बे उठाए के लठिया तोड़ ताड़ी ढारब, बताई देत हई। नाही त ना, उठ उठ यही लागे घरा चला। गोरू चौवन के नाई चारा पानी चलावे के है, अपने तक थरिया बनाए बनाए लील लेली हऊ। मारा, मारा छिम्मी काटियो, देखत है कैसे मारेला। मरबो अब्बे तोहरे मुँहा फूट जाई, जवन खाली सुबेरवे से खाई के घुमरिया देला। कालू, तुहू मारा, अब्बे मरबो तोहरो ना, जवन मुँहा फुलाई के खड़ा हया। जुतवा पैरवा में से निकल के छटक बाटिउ, नाई चल जाया यहाँ से। तोहे अलगे से कहे के पड़ी छिम्मी कटौनू, चल जा यही लागे, नाई जौन मुँहा बनाए खड़ा हया, मरबा मुँहा फूट जाई, बताई देत हई, एकदम माई पूता सुतब दुश्वार कई देल है आज। ओ देखिला, यहन लोगन के नाई कुछ बोली त कपारे पे चढ़ल जाती है। तनकी कलुआ ले आव लठिया, अब्बे बतावत है आज मोटकिनियों के। तीनों जनी हो देखिला, कपारे पे चढ़ती है, ना बोलले का ई नतीजा है, मारे खड़ी होती हैं। रुका बतावत है कैसे मार जाला। चली जा, नाही त अब्बे ना मरबो लठिया उठौले है जाबा, मरबो कपड़ा फाट जाई तोहरे, छिम्मी काटिउ नहीं के। चल जा यहाँ से। ले मोटकी भैंसिया ले, ले तोरे समझ में ना आवत, ढेर त चिल्लाए परक गइल है। ले भैंसिया ले मोटकिनिया, ए मोटसवा ले, ले तुहू एक लाठी ल्या, ढेर वही मोटकी के साथ धई के तुहू उड़ल लहैलू। अरे दहिजरा के नाती, तोहनन के नाई देखात रहा, घरा के कुल टहलिया बचाई के आई के सुतल रहली। आहा, आहा। अरे कलुआ दहिजरा के नाती, तोरहो नाई सुझाती रहा है। हमने पूरा घरा के टहलिया बचाए बचाए आई के तनकी सुतली है, तबीयत नाई ठीक रहा है। मारे हया मुँह लौनू, आज बनाए के देब खाया, जौन खाली खाए सुतल न, आज बनैबा तबे खात जाबा, छिम्मी काटिउ लोगन। छिम्मी कटौनी लोगन बनाए बनाए देब खाया, जस वस जियरे जानी। अपने बनैबा, अपने खाबा, तब समझ में आई, कुल बाहर से भीतर टहली बजैबा। अब जाब, भाग जाब नैहरे, अब यही छिम्मी कटौनू लोगन बनाया, खाया और बुढ़ंचिया बनाए खियाया, चाहे तो हम लोगन के बुढ़ंचिया बना खियाई। हाँ दोस्तों, आज का हमारा कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक है। आगे की वीडियो को देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें और ज़्यादा से ज़्यादा शेयर करें। हमारे चैनल का नाम अवधपुरी कार्टून है। हमारा कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी दर्शकों को बहुत बहुत धन्यवाद।